जब से तुझे मैंने देखा सनम, मेरी आँखों में तुम, मेरी सांसों में तुम। अरे यार, अबे तो नई नई शादी है, चली घरे, मेहररुआ देखी इंतजार करत होई। यार भाई, जब से विनोद के शादी होइ गयो, पता ना चलत बा कौने दुनिया में रहत हा। हाँ भैया, बिल्कुल ना देखे के मिलत बाटे। राजू का नी कहाँ रहत हिन, पते ना चलत बा, देखा। अबले यार, अपने से एक साथे बहलपन करत रहन, यारी वारी पूरा मजा आवत रहन। अब देखाते नहीं ना सार, वही घरे में घुसा रहत हरदम। हाँ यार, उ मेहरारू गुलाम होइ गया बाटे। लागत बा अपने सबके शादी होइ गई तो बस सबके मेहरारू गुलाम बने के पड़े का? यार भाई, अपने से शादी बियाह होए, कैसे घूमबे करबे? अरे होए काहे ना भाई, जौन बाटे जल्दी में होए, जब अइहे वइहे केहू तबे त होए। अरे यार, पूरा मौज मस्ती में उड़त बा। पता ना चलत बा ओके। अरे जब से बियाह होइ गए, बिल्कुल ना पता चलत बा उनका। बहुत देर निकले हो गए, भूखियो लागी है। ये साले बहलो हियाँ काउ करत है? रुका देखी तो। अरे का हो आशीष भाई? ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हियाँ काउ करता हो? का भाई, जब से शादी उदी कइले है, ता पता ना चलत बा आज का। अरे अबे तोहार सबके छिछोरापन बंद नाहीं भा। अरे कहाँ से बंद होइए, ऐसे बंद होइए? हियाँ बैठ के जौन कुछ देखत है ना, हमें पता है। तुझे देखा तो ये जाना पता है, बोल। आशीष भाई, हमें पता नाहीं ना, तोहार सबके छिछोरीपन अबे छूट नाहीं। अरे हमरी के ना शादी बियाह कैला और सुधर जा, ठीक बा ना? सुना। का सुनी बे? अरे जेकरे चक्कर में पता नाहीं ना, बंगलिनिया के चक्कर में बैठत है बेटा तू हियाँ। अबे कैसे एका पता चल गए? अरे का बताई, पहले अपने सबके साथ बहलप्पन करता है, पता ना चले का? अबे का भुनभुनात है तुन्हन? कुछ ना यार, वैसे। अच्छा चलत ही, लेट होती है, घरे मेहरारू इंतजार करत होए। कहाँ चला? बियाह हुआ कैले है, पार्टी उटी देबे ना अबे करे। केस खींच ले? बियाह हुआ कैले है, पार्टी उटी देबे ना करे। ससुर बियाह कैले है, ससुरारी में हमरा जाए के नाक बोर के रसगुल्ला खाए के आया, बेइज्जती कराई दिया। घरा जाए तो यार घरो ना मिलता। अच्छा चल, आज पार्टी दे दी तुन्हन का, चल आओ चली, चल। चला, चला, चला। चल, बहुत दिन से पीछे पड़ा है। देखा आशीष भाई, घरे लई चलत जरूर रही, लेकिन मेहरारू के हमरे देख के कुछ अंड बंड बोले ना। छिनरा समझे का बे तै हमका? अरे नाही यार आशीष भाई, काहे नाराज होता है? तोहार छिछोरापन तो हमें मालूम बा ना। का बोलता है बे? अच्छा चल भैया, चल। आवा, आवा, आशीष भैया, बैठा, हम व्यवस्था कइके तुरंत आवत ही। बैठा, बैठा, बैठा। का रे भैया, अपने से एक बहरवा बैठाए चला गा का नी कहाँ हो? अरे ससुर, नई नई मेहरारू लाए बा उ, तो तोका हमका लई चली घर में बैठाए? हाँ भैया, सही कहत हा यार। आ त का कनवा जर गया कि सुनात नाय बाटे हमार बतिया? माने हम पागल बैठी है? वैसे जिनगी जरत चली आत बाटे कि राहु के साथे। आवत है, हमही आई उठ के लाठी गोजी लइके। न सुनात हो तो बताई दे सीधे से। का हो करेजा, कैसे तू मुँह फुलाए बैठी है? वहीं जवन हाथ मारत है, हिनी बोरिंग जाबा कि राहु कब से चिल्लात है, तो उहे चार ठे लौंडा लेके का करता है बैठ के? ए, हमार दोस्त रहे हुए। दोस्त निपोरा लेके आए हैं, का करे बिदा उन्हें सबके लेके आए हैं? अरे पार्टी मांगत है उन। मरत है दोस्तन के पार्टी दे बिदा पैसा बाटे और मेहरारू गिलट पहिन के घूमत, लाज शरम त बा नाय। बस खाली ले ले उड़ा लवंडा पाई गया है, कमाए धमाए त बा नाय। अरे सुना, उन्हें हमार जिगरी दोस्त हैं, ठीक है ना? उन्हनो पार्टी हमें देथिन। अच्छा, तो मतलब तू सब पार्टी देवा गुलो लेवा गुल करत है। अरे फिर, अच्छा ये बताओ तो आज काहे गरमान है, इतना भनभनात है? हाँ तो भनभनात ये नाते है कि हमें जाए के बाटे बाजार है, तो चला शॉपिंग करावा, नहीं तो हम खुदे चली आवे। ठीक बाटा, मैं सामान लेवे खाऊगा मेकअप के। अबे का करत बा इतना देर? चल झांक झांक देखा जाए। चला। अबे दोनों परनिया लागत बा झगड़ा करे यहाँ। हाँ, झगड़ा करे यहाँ, पार्टी सार्टी न मिले उले। चला आओ, चली, चली। चला यार। अब यहाँ बैठ के ना मुँह जे निहारा, ठीक बाटे, जा अपन ई थोड़ा ही सूरत लइके। केस बहुत गरमात ये है। गरमाई ना, पितरी पहिर के घूमत है, लाज शरम बा तनिको? दुनिया मेहरारू देखा, इतना बड़ा बड़ा 50-50 हजार के सोना पहिर पहिर घूमत है, झुमका, पायल, गटई में मार लटकाए हैं। अरे लाज शरम का, घरे तो वहाँ घर से बहरो थोड़ो निकलत ही है। हाँ, और का, घरे है तो खाना जिन खावा करा, बाहरे जावा करा, तबे चापा करा का थरिया। हुर तले था आवत है। का यार, काहे इतने गरमात ये है तू? बोला जिन हमसे, नहीं तो भाई जानता रहा, पाई जब एक चप्पल सही हो जाओ, नहीं मनसेधू है तो मनसेधू नियन रहा, ठीक बा? अरे चप्पल उठावत ये है। सीधे से बतावा, हमें ले चलता शॉपिंग करा कि हम खुद चली आई? बा बड़ी मजबूरी, पैसा वैसा को है ना, का मार्केट कराई, कुछ कमाए उमाए ली तो फिर इनका मार्केट कराई। का हरिया भुनभुनात है? जौन बोले क होए हमसे बोला ना। अरे नहीं रे, कुछ नहीं भुनभुनात है। कुछ ना भुनभुनात है तो सीधे से बताओ, पैसा देता है हमें कि नहीं शॉपिंग करे? अच्छा रुक जाए, का 2 दिन का हमें काम धाम करे दे। 1-2 दिन के तोहरे कमाई से ना लाख 1.5 लाख के झुमका और सिकड़ी नहीं आई जाए, ठीक बाटे? लाख 1.5 लाख? हमारे लदियाए देबे। लाख 1.5 लाख के? नहीं, 10 रुपया के सिकड़ी मिलत है ना। आ नदी के गाड़ू नहीं त माई हमार सिकड़ी देस उहो धइले हन की रहू। ए, का कर? और ये तोहे का बड़ाता है? तोहे दुपहरिया में नींद सोवे ना मिलत बा। हाँ, तो गड़बड़ाई ना, तोहरे बेटा के जौन सहूर बाटे ना, का भवा हमें? छोड़ के चली आई। का भवा हमारे बेटा के सहूर? का भवा तोहरे बेटा के सहूर? पार्टी देत हन दोस्तन के लिया लिया। अब हम ये गिलट बिलट पहन के घूमी खाली। करे कस पार्टी देत है? नहीं बाबू, पार्टी ना, ये मार्केट करावे कहती हैं। सारे एक पैसा कमावन दबावे, मार्केट का पार्टी देवे ला है। जौन घर में दुई बेला बाटे, वो खिया के करवा लिहू जौन करे के रहा, छाती तोहार ठंडाई गे। हाँ। मरवा दिहू बाबू से। बहुत सही भा। अब आइन हमहू कुछ, अब घबरा जिन। का कहत है? का कहत ही? अरे पति देवता होत है का, तू मारे के धमकी देती है? हाँ, तो बूढ़ा तो है ना, खूने रहिन का, भुलाई गया का? बाबू, हम तो पढ़त रहन, बिहावत तुहिन क्या है, कहत रहे पतोहिया ये नरम नरम हाथे से पानी दे। अरे तो अब तो ना पढ़ाता, अब तो छोड़ दे यार। हाँ, तो अबहिन जिम्मेदारिया के संभारे? जिम्मेदारी हम संभारब, कब तक संभारब? 1 साल हो गया तो स्कूल छोड़े, कमाए ना जा सके। देखा बाबू, एक आध साल और चलाए ला। दिमाग खराब नहीं हो, भाग, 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 जल्दी निकल जाए घर में से। 1 साल चलाए ला, 1 साल चलाए, हर जगह दिन आखिर ऐसे। देखा बाबू, मारा ना, हम जानते हैं दोनों जने करेजा ठंडा आई के पिटवाई के। हाँ, देखा था दुल्हनिया? दुल्हनिया के देखावत है। जितना अब मारता है ना, इतना बचपन में मारे होता, सुधर गया होता, ठीक बात है? गलती है के ना तो आज इस दिन हमें ना देखे के पड़त। और ढेर किया चपड़ चपड़ जिन करा, सीधे से पैसा के जुगाड़ करा, हमें शॉपिंग करे जाए। देख रहे हम कहा थे 2 दिन हमें कमाए दे। हाँ, तो ठीक बाटे, देख लेते ही 2 दिन। हाँ, तोर हम शॉपिंग वॉपिंग सब कराऊ। हाँ, तो लेकिन 2 दिन में अगर पैसा नहीं आए ना, तो जौन कुटान कुटा भूमि भीतर है ना, कि यादव कर। चल, ठीक बा, जाते। जा, जा, कमाई करो, जा। जा, जा, जा। जानती है दुल्हन? हाँ, बोलो। जाए तो पागल है, सार कमाबे करे एक दिन। जौन तोहे तकलीफ रहा करे, तू हमें बतावा करा। हाँ, तो हमें झुमका चाहे, सिकड़ी चाहे, पायल चाहे। कितना पैसा में हो जाए? कुल मिला के 2-2.5 लाख रुपया लगी है। अरे राम रे। ते और का, सोना इतना सस्ता समझे है का? एकदम वैसे काम चलाए ला, ले ले थोड़ा बहुत। और थोड़ बहुत? हाँ, दा तब 10, 15, 20 हजार। कोई बात, बाद में ले लो। हाँ, तो ठीक है, भुला जिन जाए बापू, ठीक बाटे, दे दिए। पहले शॉपिंग वॉपिंग जाके दाम कइला, मेंटेन होत बताई हम। हाँ, ठीक हो, ध्यान से पैसा लिया के दे दिया। ठीक बा, ठीक बा, हम दे देबे। हाँ, ठीक हो, और जा। का चलावा ना करा, ऊपर कबो पढ़े लिखे के अलावा कोनो काम कहे ना, खास लाग दे। हाँ। अब कहाँ से बाटे, जब कमाए आओ, करी बात कर, खरीद के लेके आओ। कहाँ ना चलावा करी, ठीक बाटे, तू जा। ठीक बा, जा तू। हाँ। निमौरू काटो से अच्छा ना, हमार बुढ़वे बाटे। एक ही आखिर कहे खाली सुने से तुरंत लिया 20,000 रुपया दे दे, हम चलती आराम से शॉपिंग करब। और अगर और पैसा ना मिले ना, तब इनकर बाप पूत के खपड़ोई रंगी थे हम। यार, हमार बॉयफ्रेंड पता ना कहाँ चला गया, लागत शॉपिंग के नाम से डर गए का। इतना लेट हो गया, अभी तक दिखान ना हमार बॉयफ्रेंड, पता ना कहाँ बा सरवा, लागत डराई गया। रुका ना, दिग्गाड़ू यहीं तो बताए थे हम। शॉपिंग करे का है या तो मामा के हियाँ जाए का है, अबे लौकत ना है। 1 घंटा हो गया इंतजार करत। पता नहीं हमसे प्यार करत है कि का करत, कि टाइम पास करत है। चल तई भगवान भरोसे आज कैसो मनाऊ, ओकरे बाद देखा जाए। हमार बाबू आए नहीं, लागत बा कहूँ चला गा का शॉपिंग का नाम सुन के। आवे दिन का बकायदे मुर्गा बनाई थे आज। जौने जौने घरे में सारे बुला ली, एक तो कौनो आ जाए ना, भगाहू के चांस ना रहे। अरे हमार करेजा यहाँ बैठी हैं, चली पहले इनके लगे। का हो? हाँ, बोला। ठीक कहो बाटे। कैसे नहीं लेट कर दी है? कैसे लेट कर दिन? शॉपिंग करे का है, मैं इहो जान ला। बतिया तहार बताए रहू, तबे समझे रे, जानती है, हाँ? हाँ, बतावा। यार, एक बात यह है। का बात है? हमरे लगे पैसा बा ना यार, और ओकरे बाद जानती है, हाँ, मम्मी हमरे रोकत रहे हैं। हम कुछ नहीं जानत, हमें मामा के यहाँ जाए का है, शॉपिंग करे का है, हमें इयरिंग ले। अरे यार, हमरो कभो बतिये मान लेवा करा, तू अपने ओटा थू, हमारे को सुनबे ना करत। अरे, हमरो पास मजबूरी है, जानती है, जब रहत खर्चा करी थे। हमेशा भिखारिन बना रहा था तू, हमें ना जानी, हमें शॉपिंग करावा तो करावा, हम नहीं जानी कुछ, चाहो जहाँ से करावा, शॉपिंग करावा हमें, हमें मामा के यहाँ जाए का है, शादी अटेंड करे का है हमें। देखा यार, इतकी पारी कहे रहू है, तो हमरे लगे पैसा ना रही, बाबू गोल्लक फोर के ला रहे कुल। ओसी ओसी हमसे कौनो मतलब, शुरुआत में तू कह रहा है कि तोका हर एक शॉपिंग कराए, तू हमें छोड़ के ना जाओ बस, तो कहे हाँ ठीक है। जा यार, तुहू जौन जौन बात करती है। जब नई नई गाड़ी रहत ना, तो उहो खूब चलावे मजा। जब पुरान हो जात ना, ओका हाथ लगावे के ना मन कहत। अच्छा, हम पुरान होइ गए? काम तो निकलिन, शॉपिंग करइबे कि ना? या तो हमार तोहार ब्रेक है, बात से हमसे तोसे कौनो मतलब न रहि गया है। यही बिदु मामा खिए जात यहाँ तू ब्रेकअप करे? एके मतलब हम चूतिया ही, शॉपिंग हम कराए सारे के और मजा मारे तोहरे मामा खिया वाले, हैं? तो शादी में जाए का है, कुछ उल्टा ना समझा, ठीक है? शादी वो दिन जाए के ना, ना दुनिया पवारा जिन गावा, ठीक बाटे? तो बताओ ना जाए के बा। हाँ, शादी में ना जा बस, लेकिन शॉपिंग कराई दे। चल, हम कर चलते ही, लेकिन तोका शादी वो दिन ना जाए के बा, चला ही लग हाँ, ठीक है, शादी में ना शॉपिंग कराई दे। हाँ, ठीक बाटे। हाँ, हमें चूड़ी चाहे ट्रेंडिंग में जो अरे, तोहका जवन चाही सब देब, चला उठा हियां सब, जा, चला। हमार दिमाग खराब बा, कहूँ जाए के ना, ना बा। चूड़ी लेव, कंगन लेव, फेयर लवली लेव, लिपस्टिक लेव, आ जाओ गाँव वाले, 6 महीना के उधारे, नगद उधार सब देइत है। एक बार पहिना, चपक के पहिना, हमार पूरा लग जा, अपन अपन पूरा सिंगार कइके अपने अपने भतार के देखावा, और ओकरे बाद पैसा हमका द्या। बुढ़ौना कहा तो 6 महीना के उधारे लइ जा, पहिर पहिर अपने भतारन के देखावा। एकर मतलब लागत है ठीक ठाक सामान बेचता। ए बिसाता वाले, आ तनी हरे आवा बुढ़ौता। का कहू दुल्हन? एहरे आवा, सामान लेबे। हमार लेबू? सामान लेबे। हाँ, उहै पगली, और का? आवा जल्दी। अरे बाप रे बाप। अरे दुलहिन, बड़ा अतरे में घर बनवाए हा हो। इतना सकेत तोहार मोहरा बा दुलहिन, का बताई, हमका घुसुरई में बड़ी देर लागत है। हाँ, तो ये हमरे किहाँ के मनई पातर पातर है। काव काव बेचत ह? सब बाटइ पगली, का का लेबे? पहले देखावत। अरे तो देखते ना है, ले ले, खोल दे कि वैसन देखबे? नहीं, हम खोल के देख लेबे। हाँ, तो देख ले। यह तनकी सामान लइका है, बेच भैया का पूरा गाँव में नाम अरे तो पूरा गाँव टहर टहर बेचत है, जनता ही है। लेकिन एक चीज बड़ा निक बोलत हा कि 6 महीना बाद पैसा देत जाओ। हाँ, तो और का? कहत रहे, बिंदी उंदी नाई लेहे बाटा का? सब बा, सब बा। बस जानती हा दुलहिन, हाँ। एकर 10 रुपया रेट बा, जब उधार करी त 60 रुपया बाटे। कैसन 60 रुपया? तू तो कहा है कि अपने अपने भतारन के देखाए दू, अगर खुश हो जाइए तो पैसा देत जाओ। 6 महीना के उधारे देत हई पगली, 6 महीना के बाद 3 महीना और बाकी रह जात है। पता लाग तोहार गदेला हो जाए, तब तक हम उधार देहे त 60 रुपया न लेब त का 10 रुपया लेब? अच्छा बुढ़ऊ, बड़े दिमाग से काम लेत ह, ओइसे कौनो बात नाई बाटे। दा हमें सामान त लेवहिन के बा। का का लेबू? चूड़ी हमरे नाप के लिया हो तो पहिराई दे। अरे कहत है ये तोहरे नाप, कौने में के लेबू, कलरवा पसंद करा। ये ललकी हरियर की दोनों मिलाई दे। कंगन कंगन ना कर यार, कंगन के बदले पे लाया हार, हो गया दिल तोते तोते। आवा, हेई वाला डाली के हाई वाला कि दुनहो मिलाए के डाई दुलहिन, बतौबू? एक हम हरियर की पहिनाए दे, एक हम ललकी। अरे ना नीक लागे पगली। त मिलाए के पहिराई दे, हाँ। दू दू ठे। तो दू दू ठे मिलाए के तोका पहिनाए दे। ओरा झार का बेच के आए है, नगद नगद सामान देखात है ना बाटे, नहीं तो अरे पगली, जवन बा तवन पहिन, अगले महीना फिर आवत है, फिर तोका पहिनाए दे। अगले महीना थोड़ू ना, अब 6 महीना बाद आए। ठीक बाटे, भुला जिन। ठीक बा रे, अगले महीना और तोका पहिनाए दे, फिर ओकर महीना जोड़ लेहे, महीना तक गिनत रहो बस खाली। क्रीम उरीम नाई लेहे बाटा का? जवन बा दुलहिन इहै बा। ये फेयर लवली सस्ता वाली ना, एक बड़की ट्यूब लेके चली, कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहा है। 4 बरिस लगी है, छोड़। अरे हड़बड़ा जिन दुलहिन, जवन गांठ मार देहे ही ने कि हाली खुलत ना, यहाँ बदे के जानती है, जब जाइत है ना, तब बहरवा नाई पहिनतीन ढेर मेहररुअन ना, भीतरा बोलाइ लेथिन ना, त गँठिया सरकवासी रहत, हल्दी खोल के पहिन लेथिन। सही है। यहाँ का मारा। हाँ, हाँ। ला पहिरावत। हाँ, पहिनावत ही। कौने में डाई हमें? हाँ। अच्छा। जब जाए बताए दुलहिनिया। हाँ, ठीक है। आ कल लाई लागे तबहु बताए। अरे, हमरा होइ जाए। होइ जाए? हाँ। अच्छा, तब आराम से डावे के पड़े तोरे कहे में आराम से। अरे, तोरे कहे में तो बड़े आराम से चली जा। नगद त लागत है, दू ठे में पहिनाइ दे, फिर ओकर बाद चार ठे में पहिनाइ दे। नगद त लगबै करे पगलऊ, का समझत है, ले दू ठे और तोरे कहे में नाई देत ही। नाई दार, समनिया बढ़िया बाटे, बढ़िया सामान बेचत है। अरे पागल, जहाँ हम बेचे जाइत ना, यही बरे त पूरा हर आदमी फेल होइ गया है हमरे आगे। लाओ, हम नाई देई। नया नया बियाह भा ना, जानत नाई। अबे हमार नया नया बियाह भा पगली, हमार ढेर दिन होइ गया बियाह भा। हम आपन बतावत है। अच्छा, अच्छा। तू बुढ़ाई गया तो दाढ़ी मोछ पकी गया, नया नया बियाह करावत है। पका ना, कलर कराई ही पगली। बुढ़ऊ टूटी आए चूड़ी तोहार। नाही, चला जाए। न जाए पाए। अरे हाँ यार, ई तो बहुत यार, तोहार मोटाई कैसे गवा? अरे कमवा करी थे ना। अच्छा, इहू में इहे वाला डाई देई का? सोचत रहे ललका। एक ही कलर के रहे, ज्यादा जमे। अच्छा, ललका पियर का ना जमे, एक ही कलर के रहे तो अच्छा लागे। तनिका तेल हो दुलहिन दे दे तू, तनिक लगाई दे तो नरमाई जात, आराम से सरक जात। तेल त ना बाटे बुढ़ऊ दादा, पहिरावा, तू चुढ़िया रहा, पहिराए लेबा। ठेले के तो दुल्हन हम ठेल देब, लेकिन बहुत तगड़ा पिराए, जानती है, तोहर बहुत टाइट बा। हाँ, तो चूड़िया फूटे त हमहू पैसा थोड़ो देबे। अरे, तो फूटे हमार फूटे, तोहर थोड़ो न फूटे। हाँ, तो हमरे हथवा में ना धसे बस, उसे का। बड़ा जी हम लहा के छटका छटका ठेलब। हाँ, तो ठीक हो, अरे पैसा बाप रे बाप, उहे तेलवा होत आराम से सरक जाता है। और पैसा तो 6 महीना बाद ही मिले। अरे, काहे टेंशन लेती है, जवन करी था अपने वादा से मुकरी त ना पगली हम। हाँ। ओमे कही बेचवैया। अच्छा, आज से ना बेचत है, हमार दादा, दादा, परदादा बेचत रहन पगला, तब से बेचत है। अच्छा, तो आज सबके घरेलू बिजनेस होइए बाटे का ई? हाँ, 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 बहुत दिन से चलत बाई। मेहरारू नो बेचत हन कि खाली मनइये? मेहरारू ना बेचती हमरी कहती के। अच्छा। मेहरारू जात हिन ना, सारे बहुत लफंगा हैं, अंड बंड बोलत हिन। हम सबे जाए त टहर टहर दुल्हनियन के हाथों पकड़े के मिलत है, बैगन। पहिनाई देत है। अरे बुढ़ऊ भाई, रात हम पहिले में हाथ अच्छा, पकड़े आए हन। नहीं, वो बात ना, तू बुरा समझो, हाथ पकड़ के पहिनाए थे पगली, ई हम कहत ही। अच्छा, अच्छा, ला हाँ, तू गलत काहे समझाई लागा तू कौनो चीज? हाँ, बोला वैसे समझ ना पाए है। अरे, कौनो बात नहीं है ना, हाँ, हाँ, कौनो बात ना। और का का लेहू है? ये लिपस्टिक, बिंदी ले, फेयर लवली और तोहरे का बटवाई की है, कुछ ले है, ये ना है। अच्छा, अच्छा, चला ठीक है। ये जानती है कुल 370 रुपया के भाव बाटे। 370? हाँ। कितने तोहर चूड़िया बाटे? अरे बाबा, सब 12 रुपया के एक ही है। अरे बाप रे बाप, बताए होता पहिले तो हम पहिनबे न करी इतना महंगा, 12 रुपया के एक चूड़ी। वैसे कौनो बात ना है, 6 महीने बाद ही मिले। एमे बतावे वाली का, अब तो तोहरे काम ना आई देहन यही, अब 6 महीना बाद हम आउब तोहरे खिया, तो हमका दे दू, हाँ? ठीक बाटे, दे देब 6 महीना बाद। तो चली फिर दुलही। हाँ, तब और का करबा? रवैया है का हमारी की है? अरे, हम कहे अगर रख ले तू तो कौनो बात ही नहीं। अरे, के बूढ़ बाटे हमार, मारी नहीं हमहू के तोहू के, ठीक बाटे? और हमार ससुर। अच्छा। हाँ, और टेंशन जिन ला, तोहार पैसा जाए ना कतो, 6 महीने बाद तोहे दे देबे। ठीक बा। हाँ, अब तू अपन वादा के है तो अपन निभावा, हमहू अपन करे थे, निभावा। बेफिकिर रहा तू। हाँ, ठीक बाटे। हाँ। अब अगली दाएं आया ना तो खूब ढेर के सामान लेके आया। ठीक बा। हाँ, तनी झुमका उमका बेचा करा। झुमका उमका? हाँ। ठीक बा, अब की बार लेत आऊ। हाँ, ठीक बाटे। लेकिन 6 महीना पे हमका दे दू। हाँ, ठीक है, बिल्कुल। 6 महीना पे देबू तो सब लिया के तोहका पहिनाऊ। ठीक बाटे, ठीक। चलता ही है। ठीक है, चलो। भाई हमा? हाँ, ठीक बा दादा। लेकिन हमार याद करे रहो। हाँ, ठीक है, याद है। 6 महीना पे? हाँ, हाँ, हाँ। लेकिन सतवा जिन लगाऊ। अरे ठीक है, तू ना, सतवा लग जात, गड़बड़ा जात है। हाँ, ठीक है, ठीक है ना? हाँ, ठीक। जाता ही। बुढ़ऊ ना, नहीं तो 6 महीना पे ना नया भौरा दे देबे। चल थई आराम से पहिर के, 2-4 दिन में निकाल के धई देबे, और चल गया, फिर ये कह दे, "ले जा, तोहार सामान निक ना रही है।" तो मामा किए जाए बदे रोकत आ, चला ठीक है, ना जाबे। अरे तो का जाबू, जब रोकत है तो का जाबू? अच्छा ठीक है, ना जाबे। हाँ, चला ठीक है। हमेशा मुँह टेढ़ करे रही है। ए, हाउ जौन बुढ़ौना आवत बा ना, अगर पूछे ना कहाँ जात है ना, तो बता दू जाते ही नाम लिखा, ठीक बाटे? अंटा संटा जिन बताओ ना, सार बवाले करे, ठीक बा? का दादा? अरे नहीं जात रहे एडमिशन करवावे। के आई? ए? हाँ। चिंते ना तू? हम तो चिंते हैं, लेकिन के आई? ई के आटे? अरे हमरे दोस्ते के बहिन ही। दोस्ते के बहिन या? और काटे उ का दोस्तवा ना जा सकत रहा है के? अरे उ बेचा वो कहते भी हमारे भैया बिजी रहे ने, तो हमारे भैया बोले कि जा इनके साथे एडमिशन करा के जल्दी चली आओ। हाँ, उनका पैसा काम रहा, काम लगा है, कहे ना चला जा, सुबेरवा लिया चला जा, थोड़ा लेट हो गया, एक मारा बाहर जा। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे। जौन एडमिशन होत बा, सब जानते हैं। पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहा है। छुट्टी करता हूँ। जा यार दादा, तू हरदम उल्टा सीधा बोलत रहा। अरे कहा तई ना, अब जा तई एडमिशन करा देब, तू जौन जौन बैंक के भैया से पूछे उछे जिन। अच्छा, यहाँ नरवा में एडमिशन होत बा, पुलक तारा ना, काहे का? जा तई पे बताई कितना ड्यूटी करत बाटेन। हे, अब का होए, अब तो भैया से बताई देंगे। अरे कुछ होए ना, जानती है, हम सब मामले सलटावत है, तू सिर्फ ऐसे खड़ी रह, कुछ बोला जिन, ठीक बा? ठीक बाटे। का बात, तुहैं कनवा में भर बनात है, हमरे समझ के बाहरे बाटे। जा यार दादा, अब जानता है हमार दोनों जने का एडमिशन, मतलब इनके एडमिशन करवा जाए के बाटे, तू जौन जौन उल्टा सीधा बात समझत है। अब जानता है हमार भाई, मतलब इनके भाई ना एकदम हमार पक्का मित्र आटे। हम तो उल्टा सीधा समझत रहे, लेकिन जा बेटवा, जा, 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 जा। चला बेटा, चलते तोहरो लिखत पीछे पीछे, क्यों नहीं एडमिशन करे जाता कौनो स्कूले में। जानती है, हाँ? मामला ये सलटा, अगर तू बीच में बोल दिन हो तो सार जान जात बुढ़वा। सही कहत है यार। देखा कैसे कैसे बात बोले, समझ है, कहत बा, जा बेटा। और आवा का? चला जल्दी। चला। का अंशु बेटवा? जय राम। जय राम, जय राम, जय राम। हाँ। और कमवा पर से छुट्टी हो गई? कौन काम? अरे पता लगा तू कहाँ कामे पे गा है? हम काम हम ना करी, ठीक है? हाँ। तू कहाँ जाता है? तोहार बहनिया कहाँ बा? माँ बहनिया? हाँ। घर है और कहाँ बाटे? घर बा? तो? अच्छा, तो का तू केहू साथे पठे नाई ना? केहू साथे? हाँ। हम तो घूमत रहे, केहू साथे ना पठे ही। रबिवा कहाँ लेके गबा? कौन रबिवा? अरे उहे वह परवा वाला। उ तो अपने घरे होई ना। उ हमका रास्तवा मिला रहा, ओसे हम पूछे लागे कहाँ ई जात बाटे, तो हम दोनों मिला कहता जाती एडमिशन करावे। एडमिशन? हाँ, कहाँ दोनों मिला एडमिशन करावे, पता न कहाँ ये नहरवा कोरिए। माँ बहिनी बा हूँ? हाँ। कौन ओर गए हैं? वही ओरिया गए हैं। चल देखी तो। चल। चलो। जानती है, अपने गाँव के सबसे अच्छा ब्यूटी पार्लर तोहका लिया चलती है। देखा, का लिखा है? साक्षी ब्यूटी पार्लर। अच्छा, वो फेशियल वो हो गया है ना? अरे, एक नंबर सब हो, जौन जौन कहबू सब होए। तब चला, ठीक है, जल्दी करा लेकिन। चला। चला। जल्दी जल्दी चला। ए, नहीं बुढ़ऊ दादा हन का? अरे नहीं है। ए दादा। का बा बे? अरे यार, देखा हमरे मलकिन के ना। हाँ। ई तोर मलकिन है, कौनी ओर से मलकिन है बे? अरे देखते हैं का है ना यार। अच्छा, इनके का का कराइबे का है? वो कहते बुढ़ऊ दादा, हमें थ्रेडिंग बनाए के रहा और फेशियल कराए के रहा और चूड़ी लेके आए, झुमका। अच्छा, ई बतावा, तोहरे मोतियाबिंद भई बा का? का कहे बे? अरे, का कहे ना, तू दिनों में सोवा भाई, रतियों में सोवा, तोरे दुकान रखे कौन फायदा? बकलोल, पहली बात तो तोका के कहे से अंदर आवे की, जानता है? हाँ। महिलाओं के लिए है ई। महिलाओं के लिए? हाँ। अच्छा, चला, ठीक बा, चल, चल, बहरे चल, अरे बहरे यार, चल, रुक बे। चल, बहरे, बहरे चल। चल, बहरे चल। का बा दादा? पहले यार देख का लिखा है। का लिखा बाटे, हमें ना पता। पढ़, पढ़, पढ़ ले, का पढ़। पढ़े होए तब न जानी। पढ़े ना यहाँ। ना है। यहाँ केवल महिलाओं के लिए है पागल, लेडीज के लिए नहीं है, जेंट्स के लिए है, हरामी। रोल ससुर ना समझ में। आवा, तोका का का चाहिए, अब बतावा। हम तैयार है, फटाफट बताओ। कैसन जेंट्स लेके, महिला के तो जेंट्स रंग का चाहिए ना, हम तो महिला रहे। अरे बाबा, फेशियल तोके करावे कि ओका करावे? हमें करावे। कैसे कैसे हाँ, तोके करावे के है ने? जल्दी करा, हमें लेट होत बाटे। तोका लेट होत बा? हाँ। त आवा बैठा फिर। बैठा दे। आवा। हई देखा, एकदम तोहरे एकदम फिटिंग के आए, बहुत कलर मॉडल है का दादा? हाँ? एक ही मॉडल है का? अरे पागल, एक ही मॉडल का 72 मॉडल रखे ही। यही वाली जानती है? हाँ। एक दाएं पहन लेबू, जौनी के जाबू, चार लौंडा तोका हमेशा देखत रही। सही में का? का समझत हू पागल तू? तब यही पहिराए देता। अरे और कलर बा, कलर के कमजोरी जिन समझा, कलर बहुत रखे। दादा रखे हैं तब। जवन इच्छा कहे तोहका तवन बतावा, इसी लेकिन ये साला कर क्या रहे हैं? कहा रही? हाँ। रेड वाले में ये ब्लैक वाला मिलाए के पहिरे होता तो गजब लागत बुढ़ऊ दादा। तो यही पहन ले। हाँ, तो यही पहिरावा। अच्छा। ला, ये मिलाए के पहिराया। ठीक बा। वो कहत है, तू अकेले ही रहा था का? अकेले ही रहबे करी थे, जानती है। मैडम वैडम ना है इनका? हमार मैडम रहिन ने, हाँ। दूसरे के लगे भाग गई। अरे दादा रे, ये का बताई दी है? सही कहत है। ओकरे औरती एक हम फेशियल करत रहे, हाँ। ओ भैया बहरे खड़ी होई के ओकर सिस्टम मिलाइन, ओकर लगे फरार होई गई। अरे। हाँ। बड़ा दुखद के बात बता। का करी अब, अब तोहन सबे यहाँ हिम कमा खात ही, अपन बीचे खड़े हम, इतवार मंगर चला जाई थे मिले। अरे कहाँ? अरे वही से। अच्छा। अब यार करत डाली। अरे दादा, रच के आराम से डाला, कलइया माँ बहुत नरम बाटे, नहीं तो धस हो जाए तो। अरे बाप, हमसे दर्द न सहल जाला, तनिको तेल लगा के डाला। हमसे दर्द न सहल जाला। हड़बड़ा जिन, जवन जवन चीज मार देब ना, हमेशा गप गप सर के। पागल, टेंशन जिन ले। ना तो जरी पिरात रहा बहुत। अरे तू टेंशन जिन ले, अब डाउब ना तो का एहसास ही न हो कि तोहरे कान का भर में चली गई। अच्छा। इतना आराम से चली जाए ना, तोहू का जानबू गप से कैसे सरकी ने, गप्पा गप सरकी। वो कहा थे ललकी ना मिले, कम अच्छा लगता। अरे पगला, ललकी उड़ाई देता है, हबड़ा दिन अब तो तोरे काम गप। अरे आराम से रच के। अरे तनी के जान तो है, ई जब जितना ही कल्लात ना उतना ही जानते सबको पसंद है आवा। अच्छा, अच्छा। हाँ, तो कमवा हम कैसे करब? अरे आराम से बुढ़ऊ दादा। अरे पगला दिन, तोरे तनी नाजुक कलाई बे कि का बताई, बिना सरकाएन ससुरी सरकती बा। अरे ये का कहा थे यार? देखा त है। लागत बा गजब बुढ़ऊ दादा, लेकिन हरियर का नाई ना आया। हरियर का ना दी? और का? जवन जवन तोर इच्छा का है, तवन तवन हमसे डवाइल, हम डवाई खाली, हाँ, पहिनवे खाली नहीं। ई जानत ही वहाँ गाँव थोड़ा जल्दी करा, फेशियल करे का है ना? अरे बस जल्दी ही करता ही, हड़बड़ा जिन करे, जा हो। लाई आवा। चढ़ली जवनिया में, हाय हाय, अरे चढ़ली जवनिया में रोज करे टाटा। हाँ, हाँ, बहुत पहले गावत रहे, तनी छोड़ दे, अब ये तनी गला बैठैला। अच्छा, हाँ। तब गावा रच के हमहू सुन ले। अरे चढ़ली जवनिया में रोज करे टाटा, जान मारे गोरकी हटा के दुपट्टा। अच्छा। और का? और पहिनाई? अभी कहीं ना पहिरे बा का? इहो में डाल दी? हाँ। लड़ाइला अँखिया हे लौंडे राजा, लड़ाइला अँखिया ये लौंडे राजा। चुप रहा ना, हमार बॉयफ्रेंडो सुने तबे आई गया अंदर, कहे का उनका ससुर के अंदर ना आवे देब, टेंशन मत ला, उनका बताई दे है कि अंदर देखा लिखा का बा, बाहर पढ़ा का लिखा बा। अच्छा। हाँ, तोहरे का तब धीरे धीरे हम नौबे कर, टेंशन काहे लेती है? नहीं, तब फेशियलो करे एक बार। ए यार, बस जल्दी करा। फटाफट तोहरे कहे ना आए ना कि तोहर फेशियल करे ना आए, लेकिन तोहरे तो बड़ा मुलायम बाटे, हमका डावे में बड़ा मजा आवत है। का? अरे चूड़िया पगली, और का है? अच्छा। लेकिन तोहरे कहे गपा गप जाता है। तो हमार हथवा बहुत मुलायम है। हाँ। अरे बाप रे बाप, इतना मुलायम तोहार बाप, विश्वास कर ले, सटा सट चलत। आउ डाई का है? अरे गजब लागत बा दादा, गजब तू पहिराए है। और अब फेशियलो हमार कइ देता जल्दी से, नहीं तो भैया कहे कि इतना लेट काहे होत बा। कइ देता जल्दी से, उठा अब। अजबे के रूप तोहर गजबे सूरतिया छिपवलू न हो, गोरी हमके दीवाना बनवलू न हो। झलके बदान तोहर कहवा से कुरती सियवलू न हो, गोरी बुढ़ऊ के दीवाना बनवल। फेशियलवा करावे का? अरे पगलिया, आओ, आओ, आओ। चला, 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 जल्दी से करा। आओ, बैठ, बैठ। बैठा बस, भना भन तोहार एकदम। अरे, इधर ये सोए, उधर ये से। अरे रुक जा, पहले अगवा मारे देबू पगलौ की। टेंशन काहे लेत? हम अगवा से कइ लेत, अगवा से कइ लेत, पछवा से कइ लेत। पिछवा से करा। हाँ, तो पछवा से कर दे, आँखी मुने रहा ना, अंदर जाए। का मुलायम गाल बा। तनी आराम से नहीं तो। अरे बपाई रे, जानत है तोर चमड़ी उचर जाए, जितना मुलायम मुलायम गाल। हाँ, तो आराम से करा। अरे बाप रे, गाल दुनो गुलगुला, देखा चढ़ल जवानी रस। ई गाओ तो फेशियल करता है तो गाना अरे बाबा, याद आ जाता कौनो चीज अपन बक्का हाँ, तो लागे। जल्दी से करा। हाँ, तो करा त है ना। गाल गुलाबी चाल शराबी, गाल गुलाबी चाल शराबी, मस्त जवनिया वाली से। अच्छा, अब चुप रहा, जल्दी से करा, नहीं तो हो गइल बा प्यार ओढ़निया वाली से। हाय हाय, का मुलायम गाल बा, अजबे के गाल बा बाबू। हाय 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 हाय। अरे का कहत है? पगली, ओका सेटिंग मिलावत है ना, ई जौन फूला बना, हियाँ ज्यादा काला कैसे कैसे लोग रहते हैं यार। हमारा एका सही करता है। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं। समझ न पावे कैसे कैसे तोहार गाल हम मिलाए हैं। जानत है एकदम जीवन में याद करबू कौनो तो ओका ब्यूटी पार्लर वाला मिला रहा। हाँ, ब्यूटी पार्लर। हाँ, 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 उहै, उहै, उहै। वह जानती हम तनी इंग्लिश कमजोर रही, लेकिन खोल के बैठा ही आपन। चला पहले समोसा वमोसा खावा जाए। ए, वह देख बैठा बा सार, वह लेके आए बा। हियाँ बैठा बाटे। हाँ, चल देखी तो। चल। चलो। पता नहीं कितनी देर लगत बा, कब आए, 1 घंटा से बैठे बैठे परेशान हो गए, निदियो लागत बा। रुको जरा, सबर। या पूछा ही से। कबे है? का करते हैं ते? आ? बताओ, बताओ, का हंसत है सारे? हंसत ना ही दादा, कुछ ना है। कहाँ गए वो? कहाँ गए? एक बहन क्या? वो गए, उनका नाम लिखवा दिन गए। नाम लिखवा दे। काहे नाम लिखावे पठे रहे हैं? हम ना पठे प्रधान। पूछा सारे से। कहाँ गए बे? वो नहीं जाने, वो नहीं पूछ ले भैया। कहाँ बाटी? हाँ? कहाँ बाटी? वो गई, कब्बे घरे गई। तो हियाँ तोर का बा, हियाँ का करे बैठा है? हम यहाँ ही दुकान पे थोड़ा सामान लेकर। कवन सामान ले आवे देखावा? अबे लीन ना। ये गड़िया पे सोवत भाई। प्रधान? हैं? ये तो ब्यूटी पार्लर हटे यार। हाँ, चलते ही चेक करा जाए। बोल, बोल, कहाँ एडमिशन करवाए है? उनके दादा एडमिशन ब्यूटी पार्लर में कराए। रुका दादा, रुका, पहले देख ले, एमा का लिखा बा, पढ़ा पहले। हम ना पढ़ पाइबे। ना पढ़ पाउते? केवल महिलाओं के लिए। हाँ, एक जने दादा बाटे न, माऊ बहरे कह देहन। रुक जा, बुलावत है। ए दादा, दादा हो, ए दादा। चल, वाह, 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 चल, चल। मन कर सिलावट पे लोढ़ा से कुचकी जवानी रजऊ, कौन सवती संग फोटो तोड़ा चानी लगा के मच्छरदानी रजऊ। या देखा। करे तोका अंदर कहे रहे मत आ, सारे बड़े बड़े बड़े। सुन, सुन, पहले सुन, शांत रहो। तू के है भैया? प्रधान, मार, मार। अरे भैया, काहे के मारा था? पूरा खर्चो तो हमारे नहीं का झेलत ही। तू झेलता है? हाँ। हम का करते ही? घंटा बोलते ही का? अरे का बताई, हम और झेलत ही कुछ। का ई सारी झेलत बा? कहीं उनके सारे तू का झेलता है? कहीं बुलाई से? ओ, हम कहे रहे कि जाए काम रहन है, आवत रहन, हम कहे आवत चली हम तू। हाँ, सही कहा, ये सही कहने, लेकिन तू सब हमें मारत है, बहुत गलत काम करत है, जान ले। केहू के साथे आदमी अच्छा काम कर दे, तू सब मारत है। अरे, तू करेजा बैठा, हम तोहार करी सब। ए बे, हमरे दुकान में हमसे कायदे से बात करे, ठीक है? तू बैठा हो, हमार कस्टमर आ गया, तू सब भड़को बैठा। भैया, इनका तो भैया है? हमार भैया है। अरे बाप रे बाप, हमका का पता जी कौन रहा, ससुर के लंगुड़वा जो ना। अरे का ये सब गावा जाता सारे? अरे यार, गाना गाई थे, हमार दिल बहलाई थे, आदमी के टाइम पास हो गया उनका सबे का। सारे आज के बाद यहाँ केउ देखाई ना चाहिए। के कहे से ना देखाई यार, तोरे कहे से ना देखाई का? ए। ये का बाटी गावत हा सारे? अरे यार, फेशियल सिलवट पर लोढ़ा सोढ़ा। अरे यार, फेशियल करत ही आदमी के दिल बहलावा जाता। अच्छा, लड़की पर दिल बहलावा, मारब सारे कंबल फाड़ दे। फेशियल करी का यार, उल्टा पुल्टा बोलता है। मारी का रे? पता न कौनो ब्यूटी पार्लर या यार, मनसेधू बैठत नहीं। थाने में रिपोर्ट कर दे, बचाई ने, चला जावा बेल। प्रधान? हमरे दुकाने में घुस के तू तीनों जने मिल के हमारा आधा लूटे। चल बे, समझे? इज्जत के बाद या बहन बिटिया लेके चल कर ले से। अगला दिन हम बिहान रिपोर्ट लिखाई थे। अब पूरा जितना जने आए यहाँ तोहार बहिन तक जाए। थाने में ना बंद करवाए थे तो बताया कौनो दिन चला गया। अब तुम्हारी दुकान में धमकी दे।